अरे घाम लागे हमरे कपारे में बाबू, मन करे कटी हम अन्हारे में, मजा आए हो मजा आए, होई जम के रात में कटाई हो मजा आए, होई जम के रात में कटाई हो मजा आए। मन कौन गाना गावे आए ते काटे आए? अरे, ते गाना गावे काटत है, बोल। मुँह सीले क्या? अरे सारे, हाँ, जितना तोर मुँह चलत, उतना तोर हाथ ना चलत बा। देखा थी कब से हम, जाने, हमरे पीछे सारे कुल आए, आए, काट, काट, पूरा गेहूँ कुल काट, काट चला गया, लेकिन हमार खेत अभी परे, परे बा। अरे सारे, शरम कर, शरम। बूढ़ बाप सारे तोर खड़त बाटे, दिन रात खड़त बा, तैसे जब काटत बाटे, तैसे दू, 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 तीन, तीन डांट काट, काट गाना गावत है। आए, और से हीरो बना है, चश्मा लगा के कटबे, बोल। करे, चश्मा लगा के कटबे गेहूँ तई? अरे। करे, बोलते काहे रे? रह गया एकदम लंठे। हाँ, लंड ना, लंड तई है सारे तई, हमें लंड मत कहो जाने। चश्मा लगाए भाई, बगैर बाल साल का आँखी में घच देने घुसुर जाए, तकिया फूट जाए। अब लगाए है, अंदर ना जाए, धूल कचड़ा अंदर ना जाए, सेफ्टी नाते लगाए है। और कैसन कहा था राजू, चट्टे डांट काट के बैठ जात है। पूरा गेहूं हम काटे हैं, हम तो खाली बैठे आए। हट, पागल सारे नहीं ते। अरे, सबेरे साई 4 बजे से हम काटत है, सरऊ कहत हम कुल काटत है। ये साथ देखा, आयन तनिक से काटत हम कुल काटे हैं। काटे हैं, काटे हैं हमार तू। सरऊ काटे हैं। तोरे हाथ में ताकत ना जाने, बचपन सारे तई हिला, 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 अपन हाथ कमजोर कर ले सारे तई। जाने, अब तोर मेहरारू हो गया, अब तोर मेहरारू तक चाटत, चाटत, चाटत तक चाट खत्म कर देता हूँ, जाने, कमजोरी तक अंदर, तू खुद रो अंदर कुछ ना हो गई। पागल सारे। टकटा थोड़ी है, तुम्हारा भरहरा के कह दिया, कुल गट कट की गिरी है, काटत है ने। कैसे कटबा? तू गोरे बस कुछ हाउ ना, तू काटू ना पाइबा तू। किचकिचा जिन मतलब के वहाँ जान ला, काटा बोटा में चल देब घरे। हीरो बना था, चश्मा लगाए का, और क्या चश्मा लगाए काटत बाटे? हमने आँखी में टूट ना दे बाटे, इनके आँखी में टूट दे है। तो बुढ़ाई है, तोहार आँख अब खत्म होई है, अब हमें पूरा दुनिया देखे के बा ने। देखे भी दुनिया नहीं। पूरा दुनिया बात देखे। कम कर, काटा जल्दी जल्दी काटा। अरे यार, तू खुद ही चापे है। काटा ही देता ही ना, खाली बरबर, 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 बरबर नाधे है। काटा ही देबा तब तक। कटबे हम काहे बरबरा बोल? ते गाना कतौ गावत है, कतौ ऐसे करते, कतौ ऐसे करते, कतौ बैठा थे। का करे बोल, का काटे बोल? वहाँ तो आवत है हम। ते सारे हिंस पे लपटे ही है। बोल, हाँ, वहाँ से आवत है। नहीं, जैसे तू बतियावत हम छुइबे नहीं करे। मालूम जब हम बैठा आया, खाली सोहरावत है जमीन। ये सोहरावत हबे करी रे, जब तोरे हाथ में ताकतिया रही, तब ते करबे ने। बचपन मार के खत्म कर देते हाथ पाथ, हाथ से कांपत है जे, अब ले डंडा है से कहते। ताकत बाग नहीं आए। अबे हमार मुड़ जनते नहीं सारे ते भाई मारा गर्दन करिए बताए थे। हाँ, जवन कहता ताकत हमारे, ताकत ना मारे एक तमाचा, ताकत रहा कि नहीं आए? हाँ, कुछ नहीं जाते, गेहूं काट सारे, गेहूं। अरे यार, तार हाथ जोड़त हई कि किचो जिन बिना मतलब गवा सुबह घड़िया में डाला फाड़ दे। कह दे हम काटत हई, हमें काटे दे, बिना मतलब दिमाग खराब जिन कराए। जितने काटत ना आए, उतना किचकिचाई नहीं आवत है, एकदम मालूम देत हम बैठे आई सरवा। आज घरे जाब ना सरऊ, तोहसे कटवाई, दिन भर कटवाई, आज घरे जाबे नहीं करब हम, तोहसे कटवाई, कटवाई तोहसे। हाँ, तो तू ये साल चलबो करबे। ओसे ज्यादा चलबे न। जौन सोचत है ना कि भाई जी लेबे, तब जीबो न करबे। ई घमुआ में जौन आगे दू बाइक चल देबे तेल लगाई के, एकरे बाद चला जाब घरे, खाना पीना खाई के आइब, तब सबके बताइब, "बाबू, ई खेतवा में बेहोश होके पड़ा है।" ऐसे ना, हम 2 साल में सबका मार खत्म कर देबे, 2 साल में तक देखते के का करी हम 2 साल में। अब 2 साल बहुत हो गए, 2 साल जिए, तके मौला पहुँचा देबे 2 साल में, जाने? ए जी, जी। खाली गजगजाए, कहाँ थम्मे है, बैठा अपना है। देखा, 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 सारे देखा, ये सारा देखा, बापे के सार मुँह बिरावत, बापे के। हम, अगर हमें मुँह बिरावे ना, मार पड़ दिया, तो टूट जाएगा ने। हम भी नहीं मुँह से। अब हम मार हो जाए, जान ली है। अब हम मार हो जाए। ते मुँह बिरावे, बोल। है, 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 करबे। हाँ, हंसुआ कहीं मारम ने। उधर ये, कौन बताए थे? पागल सारे। कथी काटे, अगर अब हाथ रुके ना, मारे हुए हाथ भाग के कट जाए, तुरंत कटे। हमार ना रुके, तोहार रुक जाए। सारा उन्हें ऐसे मेहरबा हुआ सारे। जैसे सारे तो आलसी, वैसे तोर मेहर आलसी। जाने? उनकर घर में निकला होबे नहीं करत। कैसे निकलिए हो? बता। देश पतोह हैं, देश मेहरारू हैं, देश लड़की हैं, आवत ही संगे संगे कटावत है, संगे संगे कुल करत है। और तोर मेहरारू, ओ घर से निकलबे नहीं करिए, फेशियल कराए ले है, खाए सोई है। अरे यार, तू कटबा बहसबाजी करबे। बहसबाजी ऐसे करबे ऐसे तू उतना पूरा हम गेहूं काट गया, तो खाली बहसबाजी कर रहा है। तोरे फमई का था सार काटा तमाई बे, मुर्दा बे सार, हाथ देकर खत्म होई के। ना टाइम खाना बनावत हईन, टाइम से पानी पहुँचावत हईन, बतावत ना सियान हईन हो। अरे बाप मरत बा खेते में, भतार खेते मरत, जाई थी पानी सानी पहुँचाई दे। माई कसम खाए कहत है, अगर तोहर मुँह बंद न होए, भगवान जाने ये मुँहे में डालब और गच्चे देनी खींच देब जीभ से। अरे तोके समझे क्या पगला सारे, आज से आवा। जब से आई हन खाली बरबर, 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 काम एक ना, खाली जौन हो एकदम छिनार मेहरारू बा राजू तू। झगड़ाऊ मेहरारू। झगड़ाऊ ना भाई, झगड़ाऊ तोर मेहरारू ता, ये सारे तूने आशी दोनों मिला है ना, खाली सारे दिन अरे सरवा हमार मुड़वा पिराए लागे लागत है। सोवा, सोई, सोई, खाली काम, काम करा। जब खाए खोए, अरे हमार कैसे खाना लिया, खाना खाई, सोई जाई, मेहर बसुआ सारे। अब भागब हम। भगबा कैसे भगबा? भाग। तो काटा काहे तू हमरे पिछवा परा है? परा पिछवा तोर मेहरारू जब परा पीछे ले। यही ना चाहत रहे, यही ना चाहत रहे हम। बाप रे, ले मार, मार सारे। जिंदगी यही ना चाहत रहे तो। तेरी माई हो। ए! ए! सारे हमें बाप एक मरबे। आए है गोहूँ काटे तू। गोहूँ काटे आए तू। गोहूँ काटे है। हाथे में तोहरे जाना ही ना तू। गोहूँ काटे था। बाप एक मरबे तू। अब नाहीं मारे। हाँ? अब आई मारे चालू करे, मुँह से खून निकाले, बता दे, भुलाई जा तू बाप है। तोहे पाप बनाई देब हम, पाप। तनी भरे में। बेटवा है ना, तोहे बताए थी। हमारे मुंह में खाली बरबर, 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 चापे हैं एकदम, कपार खाई गया सही ना सही है ना, तोर मेहरारू सही बा। हाँ, ना सही है, बस, चला काटा। हाँ, चला काटा, काटा हो। चला हम काट, काट, दाई, दाई, देई, सब खाए, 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 सोवा सार लगे तू सही। सोवा जा। सुतन तहार जीभ काटत है, तू बोल नहीं पाओ, कोई दे, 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 ऐसे, ऐसे करबे। जाए के अपने मेहरारू का अर्जन हो, चुड़िया लगाई बैठी, चूड़ी पहिर के, लाई लगाई के, लिपस्टिक लगाई बैठी बा। बैठी होए सब मार। ओके कौनो टेंशन था ना कि हमें गोहूँ काटे खाओ कि बाबू पानी पहुँचावे खाओ, हाँ, अपने जोड़ा था भाई। खाओ। तू घरे चला जा, हम काट के आइब, लेकिन तहार बात हम ना सुन पाइब, जौने हिसाब तू पिलहरे है ना, हमार भाई माथा फाट जाए। ये जान ले। तो माथा फाड़ ये सारे, तोर माथा फाट, तोर मेहरारू माथा फाट जाए। ऐसे बड़बड़ाब, अगर हमार काम ना, ऐसे बड़बड़ाब हम। कौनो बुद्धि ना, न तेके बुद्धि, तोरे मेहरारू बुद्धि बा। खाली एक बुद्धि बा, कौनो से हमें लेके, कौनो से हमें देवे के, ये बुद्धि बा तोहने की। कौनो से सोवे बा हमें, जाने? तो सुनबे न करब, तू बड़बड़ा चाहे जौन कर, हम अपन काम कर। अरे तनी, वो मेरे पतोहिया ना एकदम। अरे बाबू का बना रे, हमार का बनेबू बनाए, खा, खाए, सोवा, सोवा। आई हो मम्मी, एतना तेज दुपहरिया भई बाटे, बतावा, एकदम कपार अब्बे चटकइ लाग बाटे। ऊपर से एतना दूर एनकर खेत, के लेके आए, हमसे त ना होए। अरे हो मम्मी, अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरी माई हो माई, आय राम जी। ओह, आय हो मम्मी। फाट जाए कपार हमार त। करे हे? हाँ। अरे मोरी मैया रे मैया। तै कि हम का कह रहे रे? का? हैं? का? माने भुलाई गए? का कहे रहा, पानी लियावे के ने? पानी लियावे कह रहे, कह रहे कि आधा घंटा में लेके आओ। आधा घंटा से तोर 2 घंटा होई है। हमार सरवा पियास के नाते गटाई सुखाई जाई। और तो बही के लेके आवत है। अरे तो रस्तवा कितना दूर बाटे, ऊपर से इतना तेज दुपहरी में जैसे आग बरसत है सूरज देवता। अरे नाही तो सुलुग जात है, आग बरसत है की। अब लाहौर खेत बसा बाटे, कितना दूर बाटे। हम का कहत है, ये हमार बात ई बा ना कि इहे खेतवा बेच दे जाना, कौनो मतलब बा ना इहे खेत ओत रखे। इतना दूर से आवे जाए के मतलब समझत हा, चकरिया के मनई गिर जाए, उल्टी पलटी दस्त होई लागे। नहीं। हमसे ना होई पाए इतना दूर आना जाना। और अगर तोहे से ना बेचे का कैसे, तो अपन आके पी खाई ले जाओ। हाँ, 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 हाँ। एक काम करा, सुदर्शन कह दे, लिख दे सुदर्शन खाम। अपने बाप कह दे, हमारे लिख दो ना खेतवा, और पैसा हम दे दे। ले चला जा रे। देखा, देखा, ढेर बोलत है ना। हम तो ई कहे ना, हमरे बाप के बेच दे, केहू और के भी बेच दे, लेकिन बेच दे, कौनो मतलब बा नहीं है खेत लिए। बाबा, तोहरे नहीं आसी पतो हम कदा देखे ना हो। खाए खाली बनाए सुबह। अरे, हाँ। खेत बहुत दूर है। अरे, पूछा जिन, आवत आवत एकदम हम बर गए। अच्छा। अरे, एकदम, अरे, झलका पड़ गया एकदम, देखा तो पूरा हथवा पैरवा खराब हो जाए, करिया भुजाए जब वैसे तनी भगवान। आए ना पाइबे त इतना दूर। अरे, नहीं, नहीं, नहीं। हैं? दिन भर इहे काटत है, ए, मेहनत करत है, गोड़ घिसे जात है, हमें घाम नाहीं लागत है, तोहे पानी लिया हम तो सुलुग जात हऊ, बरी जात हऊ एकदम। ए, तो धूपवा कितना तेज भई का ना? कितना धूप, तोर भतार जो ना धूपे में गाड़ घिसत है, ओके घाम नाहीं लागत है, के घाम लागत है? तो ठीक है, धूप लागत है नहीं। तू काटा, हम पानी पी लम जाइले। बड़ी बा, घाम लग जाए। हाँ, देखो बाबू पकड़े ने। हाँ, देखा पकड़ा था हो। वो चवड़ी चाप लग जाए। पानी पी ले, लोटो लेके जाए। पानी ना पिए बाब। हाँ। पानी ना पिए। पकड़े, चल, चल, काट, चल। आई हो मम्मी। अरे हमरी माई हो माई, हम काटबै त बरि जाबै। अरे बाप रे बाप, हम ना काटब, हमसे ना होए कटनी फटनी। एतना दुपहरिया में जानता जरि जाबै, यहीं लगबै भागो, बारे पूरे गेहूं से कुल बरि जाए। सुलुगि जाबै, हमसे ना होए। कागज पैदा भरे है का रे? हैं? कागज ना जानता यार। नहीं तब तै क्या है जो नहीं बरि जाबे? हैं, हमने नहीं बरत है, तै बरि जाबे? हाँ, हाँ, हम का कहत है? हंसुआ पकड़ ला, भगवान जाने बाबू हमार दिमाग खराब करे, पूरा गुस्सा तोहरे ऊपर उतार दे। लाते मुक्का मारा बाय, मार के एकदम ली पथरी निकाल ले तार हम। बताई देत हई। देखा, हमसे जिन कटवावा ना, बहुत धूप लागे, जर बर जावे। वो लगता देख के देवा, बड़े बहुत धूप के देते। अरे भैया। गाड़ मार ले बोल बते। चल कर रहे, चल, चल। तोरे नाते खाली हमें सुने से, चल, चल। हमें ना कर। हम कटबै नहीं करबै। अरे सरवा, ये मार झगड़ा जिन कर, सरवा का मार झगड़ा ये जिन कर। एके भेज दे घर चली जाए। अब हाँ कुछ हो जाए, सारे बेहोश हो जाए। हमें लगे पैसा कौड़ी नहीं बा। के दवाई कराई बोल? तय करे में दवाई। तब का हमरे गाड़ी में गुस्सा है, केथा बदे गुस्सा है? तोर मेहरारू ऐसन बा, वैसन है, ते सारे तोर हाथ कमजोर बा, केथा बदे? भेजत है। देखा थे ओकर का हाल दशा हो गया बे। सोए सोए कुल हाल दशा कर हो गया बे, देखा थे। हमें देखा चक्कर आवत जाना, हमसे होए ना, ठीक हो? चक्कर आवत, चक्करिया दे, घूमे दे फर्स्ट क्लास। घूम पे तय के दोनों ऐसे ऐसे करबे, हवा लगे ले काट। हंसुआ पकड़। जानता बेहोश हो जाबी। अरे जा, तोहरी सुस्त है वो माई के। पानी पी ली है, तनी चक्कर आवत बहुत तेजी से। अरे, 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 कैसे लड़किया के जन्म देबू तू, तोहरे गेहूं काटे में जब चक्कर आवत है। चक्कर, अब काट ले जा, खाना पानी आ जाए। हाँ, हाँ, निकल, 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 निकल। अरे दीदी, ई काऊ? कैसे अपने खातिर खाली हंसुआ ले हुए कई? अरे छोटकी, बाबूजी दो हसुआ लेके गए पहले से, इसीलिए ये तो वो हसुआ है जिससे मैं रोज काटती हूँ। अच्छा ठीक बाटे। पानी पूरा भर के लाए हो ना? हाँ दीदी, आज पूरा पानी भरे ना। हाँ, ऐसा ना हो रोज के जैसा दो लोटा पीने के बाद पानी ही खत्म। क्या दीदी? का हो? कहाँ से? ऊ गरहे खेतवा में उनका पानी दे। गेहूं काट के आ रहे हो क्या? आई हो मैया हो, हम गेहूं कटबै? ना, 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 ना। कान उठी बैठी कइ लेबे, हमें गेहूं ना काटे के, इतना तेज ही आग बरत हन कि हम यहीं सुलुग जा, बरि जाबै। क्या दीदी, आप कैसी बातें कर रहे हैं? अभी तो हम लोग खाना वाना बना के, बर्तन वर्तन मांज के आए, पूरा दिन भर काटेंगे। कहाँ धूप है दीदी? अरे बहिनी, तू सब काट सकत, तू हमरे बस के नाय बाटे। इतना तेज धूप लागत है कि डोलात नाय, दुपहरिया दौड़त बन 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 बन। दीदी, एक बात बोला, आप बुरा तो नहीं मानेंगे? अरे, तोहार बात का बुरा मनबे, बोल तू काहे नहीं? दीदी, आप बहुत बड़े सुकुवार है, आलसी है। ऐसा नाहीं ना, धूपो बर्दाश्त ना होते, नैहरे में कबो करे नाहीं है ना। अरे दीदी, अबे 9 बजत, कहाँ इतना तेज घाम लागता? और हमसे 2 बजे तक काटब, 2 बजे के बाद बहुत तेज घाम लागे। देख रहे दीदी, बाल्टी भर के पानी लाए, प्यास लगेंगे तो पानी भी पी लिया करेंगे। एक काम करा बहिनी, तू सब जा काटा, हम जाबे घरे, हम तो न रुक पाबे। हट, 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 हट। ठीक है दीदी, जाइए। छोटकी हो, ये ना बहुत बड़ी सुकुवार है, कोई काम नहीं करना चाहती, बहुत आलसी है। हाँ दीदी, सही कहा तू, छोड़ा, चला। चला। पता ना हरामजादी खाना पीना बनाए बा कि नाय, वो चल के बनावे खोए बहाए। का बनाए, खुदे खाए चल के बिस्कुट, कुरकुरे फुरकुरे खाए चल सोए की। सारी गलती तोहार बा। तोहार गलती सर, हमार गलती ना। जब कुछ बोलब तो जौनो कहबा नाही, बोल दिन सारे, वहाँ ते मार देबे, कतौ घाव लग जाए। क्या भैया? अरे का छोटकी, गेहूं काटा जात है का? हाँ भैया, गेहूं काटने जा रही हूँ। कैसे दीदी को देखिए, काटे वाटे नहीं, घर जा रही है। ऐसा ना छोटकी जाने। क्या भैया? एक नंबर सुकुवार बा, नौटंकी बाज बा। ओके कौनो अगर काम कह देना त कहे हमार ई पिरात, हमार ऊ पिरात, हमारे चक्कर आवत, आई रही हमके चल गेहूं काट, त कहे हम जौन ई बरिक सुलुग जाब, राख हो जाबी, खेतवा में जौन हेराई जाबे। अरे भैया, अभी रास्ते में मिले, हम पूछे कहाँ जा, बोलते कि हमसे कटाएगा नहीं, इतना धूप है, कौन काटेगा तुम लोगों का बस का। अभी हम लोगों को ही देखिए, खाना वाना बना के, बर्तन वर्तन धो के आए हैं, अभी 2 बजे तक काटेंगे। जाना भैया। हे भैया, इतना सुकुवारो जिन करा दीदी के, नहीं ते एकाध दिन ना के जान तोका या तो फिर बाबू खाना बनावे पड़े। हाँ, आलसी हो जाएंगे भैया। छोटकी हमार एकदम दिमाग खराब होइ गया। कल बना लेते हैं। जवन मेहरारू पाई गई भगवान जाने, एकदम दिमाग खराब कर दे। सही से खाना पीना नाहीं बनाई पावा तू, रोटी तो बनइबे नहीं करे, कहे जौन दाल चावल बनाई दे, वही चापत जा, भरत जा, रोटी हम ना बनाई पाई, हमरे इतना जान नाहीं बा। और खाली नौटंकी करत है। अब भाई मारे चालू कइ देनी, कुल करे, लेकिन जब ओके कुछ कहे लगब त हे महापुरुषन कहीं सारे मार जिन, ओके कुछ कहू जिन। अब भाई मार देबे, कतौ घाव लग जाए, थम्मे दवाई करावे के पड़े। ऐसा ना आ सुकुवार करत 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 एकदम नौटंकीबाज ओके बनाई दे है। हम एक नाते ओके डांटी थे, ओकरे शरीर में जान ना हो, जाने ताकत ना हो शरीर में। हे बाबू, ई कुल खाली कहाई खाऊ, दीदी खाली देखे में पातर है, उनके एहू बहुत जान ना है, ना उही जान है। हमें लागत का काम करे, उ लड़कियों बच्चा पैदा न कर पाए, इतना जान ना है। नाही, तोहरे कहे जान नाहीं बाटे, तोहरे कहे नाहीं जान बा, जैसे बतियावत है जान नाहीं बा, खूब जान, खाली नौटंकीबाज हऊ, नौटंकी करत है। जान रहत आवत न कहत कि हमरे चक्कर आवता, हम भक देनी बर जाबे। ना तराजू, तू समझत ना, ये नौटंकी करत भाई, लतिया रहा खेतवा में ने, त काटत। हमरा तोरे घाम नाहीं लगत है, इन्हन देखा जौन छोट होई के इन्हन जाई दुपहरिया भर कटही, इन्हन घाम नाहीं लगत, तोरे घाम लागे? हाँ भैया, हम अपने पति से भी नहीं करवाते, उनको काम में भेज देते। कटनी वटनी ये सब औरत का काम है, हम लोग कर लेते भैया हो। जवने मेहरारू से हमार बियाह कराए देहन कि एकदम जिंदगी नरक कर दे, पता नहीं लड़किया एको पैदा कर पाए कि नहीं। चलिए भैया, तब काटिए, अब क्या करेंगे, नसीब में वैसा मेहरारू आपके थे तो। काका, चलते हैं ना, अभी दिन में दोपहर तक काटना है, 2 बज हाँ, पता है, समझा था, तोने काट गिराई देबा। एक है हमरे जने हैं, उनके जाना ही ना बा, न त इन्हें जान बा, कुछ करे ही नहीं चाहती, न खाना बनावा, न कुछ करा, खाली टांग फैला के सोवा। देख ये तो जान नहीं बे, काटत नहीं है। कवन का काटत है, तोरे हाथे में जाने ना, बचन मार मार झरिये है, कांपत बटे हाथ, और तोहार मेहरारू कांपे लागा खेते में, का भक दिन बर गया भैया, वो कुछ नहीं कह पाए, तू कुछ कह पाइबे, जिंदगी में तू से ठहरे रहबे, जान ले। एक बात सुन लो बाबू, अब आज पूरा दिन भर गेहूं कटे, और जितना गेहूं बने, ये खेत ना, यहाँ बगले वाला जो नुचवा वाला खेत बने, उहो कटे आज। जात है घरे, उन्हें लाते मुक्का मार के लेके आइब, और दिन भर कटवाइब। अगर तू कुछ बोलबा ना, तो निहुराए तोहार मारी लेब एकदम। कौनो मतलब निकलो के लिए, कौनो मतलब निकलबे नहीं करो के लिए। सोचा था के लिए काटे काय गेहूं? काहे ना काटे? हरगिज न छुए गेहूं। ना। काटी नहीं सकत, यानी काटी नहीं सकत। उ नहीं, ओकर बाप कटही, खाली तू देखत रहा। अरे ओकर बाप ना, ये पहले बात सुन, अगर उ काट लेने, जीवन भर तोर हम गुलामी करब, गुलामी। हाँ, तो गुलामी करे बदे तैयार होइ जा तू। अरे के गुलामी करे तो मालूम तू गुलामी करे बदे तैयार होइ जा, जात है उनकर नोटा पकड़ के लेके आई, पूरा दिन भर खेते में कटवाइब हम गेहूं। तैयार होइ जा। तोरे मुँह में घिउ शक्कर लागे, गुड़ लागे। तो उहई बतिया हम कहत हई ना, गुलामी करे बदे तैयार होइ जाला, हंसुआ ही बैठ के देखा, हम लइके आवत हई ओन्हे। जा, हम तो बैठे हैं, कटबई करे। घेर्रावत के लइके आए, वहाँ खाली तू देखा, गुलामी करे बदे तैयार होइ जाए। कटबई न करे, हम जानत हई ने, उ ना काटे, ओकरे जान ना। बढ़त गरमिया बेनिया डोलाई देता ना, हे राजा हो, हमरा ला कूलर लगवाई देता ना, हे राजा हो। आज वो आवे, उनसे कह दे, जा एक कूलर लेता आवा। इतना प्रचंड गर्मी बा, बताओ हमार मरनी हो जाए कि नहीं? वो बस आ जाए। हे राजा हो, हमरा ला कूलर लगवाई देता ना। आ गया तू, कहा था ना, जा तुरंत एक ठे बड़का वाला कूलर लेता, ताकि हम एकदम फैलाए के ऐसे कानम से हवा ले सकी। बहुत प्रचंड गर्मी, बर्दाश्त नहीं होत हमसे। हंसत का है यार? माने तो के कूलर लियाई दे, तो फैलाए के हवा लेबे। हाँ, हाँ। हैं? अरे अंदर कितना गर्मी हो, तोहे का मालूम। ज्यादा गर्मी लागत है। हाँ, बहुत तेज गर्मी बाटे। हमने पथरे खाई। हम एका ना कहते, तू कूलरवा ले नहीं, हमने पथरे खाई, जौनो घामे में गेहूं काटत हई, बाप बेटवा, और त छाहे होई के चिप्स कुरकुरे खाए के, त के कूलर चाहे त फैलाई के हवा लेबे। भगवान जाने एकदम मूड बनाए के आई है। चला। अगर तोर भगवान सोझ होई ने, तो तुरंत उठ, तुरंत चल गेहूं काटे बदे खेते में चल, आय हो मम्मी, अबई हम गेहूं खेते में चकरियात रहे, तू हमें कहा था, अरे बुरी माई हो, अरे बाप रे बाप, एकदम जान ला कमरिया धरे से आवत रहे, एकदम चकरिया मुड़वा एकदम फाटत है, हमसे बर्दाश्त ही नाहीं होत हुए, तब हम लेटी रहे। और जानता है, हे कुल, हे कुल, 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 हे कबो हे पिराए, कबो हे पिराए, ये कमरिया पिरात है, जानता है, ये पैरवा जौन है ना, ये पूरा जंघवा तक धरत है। और पता नहीं काहे कि इधर ये बगलिया लागत कौड़ी उसुक गई बाटे, वो ऐसे चले वाले पर बहुत दर्द होता। आयो मम्मी, कहते रच के पैरवा दबाई देता ना तो अच्छा करता। पैर दबाई दे? हाँ, रच के दबाई दे। माने तोरे अंदर अब जान बा नाय। अरे जान रचो नाय रह गई, एकदम परेशान हो। कुल जान तोर जौन चुई गे। जान ला कपरवा टनकत है। उठे भरे के शक्ति ना है। अरे उठे का त हम डोल न पाउब, रच्चो यहाँ सुबह तक कुछ कही न पाई। तो पहले खड़ी तो हो, देखी जौन डोल पावत है कि नहीं, खड़ी हो। भगवान जाने, नहीं उठ पावत। पहले खड़ी हो, देखी के जान डोल लेते, खड़ी हो, खड़ी हो भाई, एकरे बाद तब तोर हम जौन दवाई हम तैके देत है ना, काहे घबरात है, तैके दवाइये देबे दे है। उठी न पाऊँ। उठ, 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 पहले उठ, उठ जान, उठ रे, उठ, उठ जल्दी से। आय, आय भाई। आय। माने उठ ही ना पाइबे तै। अरे पूछा जिन। तोरे जान ना आइबे अब। तनिको नहीं रही। चलाए फिराए ना तैसे। अब डोली नहीं पावत है, नहीं तो हम काहे कहत नहीं। दत तेरी की। अभी चली नहीं जात बा ऐसे। ये पैरवा रच के दबाई देता ना। सोचे रहे जौन हम भाई गेहूं वहूं काट खलियाबे। तो शादी बियाह निकचा चलब, चलब एका के जौन के बढ़िया साड़ी वाड़ी देवाई दे 3-4 हजार के। अब कहिए फुल्की फुल्की करे, फुल्की उल्की खियाई देबे। अब ऐसे चली ना जाए तो कैसे बजरिया जाए, हमरे ना समझ में आवत है। बाजारे चलबा तू? हाँ, बाजारे चलवैया रे, हमके तनी गेहूं वहूं काट रहे, एकरे बाद जौन बाजारे चली। तब तू, तैये डोली ना। तब तोके बतावे के चाहे ना, हम इतना थोड़ी ना उ बाटी। हम ये बाजारे उजारे जाए रहे, वैसे भी देखा था साड़ी उड़ी फाट के लेहू के रहा, हाँ। हाँ, हम नमक और पानी घोर पी लेबे ना, तो एकदम ठीक हो जाबे। वैसे भी देखा नमक पानी नमवा लेते ही हमार मजे के रोगवा ठीक ही होइगे। चला, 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 चला। आराम होइगे? अरे आराम का, मजे का आराम बाटे, ई बात ना है ना। चला, चला। तो तोहे तोरी नहीं बता ना। नखड़ा करत है तू। इतना नखड़ा। आय मम्मी, आय मम्मी, आय मम्मी, आय मम्मी, नाहीं, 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 भगवान, नाहीं, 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 आय मम्मी, ना करबे, ना करबे, भगवान कसम, उठी बैठी, गेहूं काटे चल, गेहूं काट, गेहूं काटे चल, नाहीं, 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 आय मम्मी, नाहीं, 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 आय, आय, भगवान कसम, भगवान, ना, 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 उठी, तोहार किरिया, तोहार किरिया, भगवान कसम, तोहार किरिया, तोहार किरिया, गेहूं काटे चल भाई, चल, चल, ना, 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 ना। हो, देखा हो। आज हम जानो का था, ई कहा रे, हमें देखावत है, कुल पिरात है। चली नहीं जाते। ना पिरात, भगवान। नखड़ा देखावत है, साड़ी के नाम ले ले, फुलके के नाम ले, खड़ी हो जाए फर्स्ट क्लास। एकदम टकाटक। एक बात सुन ले। आए। एक बात सुन ले। हमार बात सुन पहले। हमार बात सुन पहले। अब तैके रखब ना। नहीं। तैके रखबे नहीं करे। नहीं। तोरे साथे हमार एकदम जिंदगी खराब होई गई है। हाँ, खराब होई बा। तो एकदम खत्म है बाबू, कहतन कि एकदम दोनों खत्म, तहू सारे खत्म है और तोर मेहररुओ खत्म बा। जब तक खत्म है, तब तक ये रखबे नहीं करब। नहीं। जो तई नहीं, अपने नइहरे हम दूसर बियाह करब। नहीं। खटई वाली मेहरारू लियाई, जवन हमरे साथे साथे एकदम बालवन की ना घिंचाई और खटई। हम चलते ना गेहूं का कटबे, तू कारण से जिन लिया है दूसर मेहरारू। चलबे? हाँ। हाँ, उहे उपाय तोहरे पास बा। दिन भर, पूरा दिन भर अगर गेहूं कटबे, तबई रहबे, नहीं तैके छोड़ दे, दूसर मेहरारू लिया। नहीं, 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 चल, हम चलते, चल। चलबे नहीं? हाँ। चल, चल जल्दी। चल जल्दी। चल, इधर, चल, इधर, इधर। आय मम्मी, आय चला ताई ना। चल। चला तो भाई। आय मम्मी, आय रे मम्मी, अरे बाबू, बाबू, तू आयो बाबू के, आय बाबू, बचा लो। अरे सरवा कवा काहे के करवावत है सारे? अरे बाबू। ओके मार मार लिया का रस्ते भर। हाँ? कहाँ से एके काम ना कर पाए, एके शरीर में जान ना, ना कर पाए, ना करबे, काहे के जबरी लिया देके? आय, आय मम्मी। ए, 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 कथा दरिया का रे? काट, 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 अरे, हाय भगवान, कुल काट दिया, पूरा दिन काटना हुआ बाबू, पूरा, आय मम्मी। पूरा जिन काटब हम, पूरा काटना पड़ी। राजा है तू हमार राजा। जल्दी जल्दी काट। अरे का करे, बीमार करवइया लगा, इधर जान शान है नहीं भाई। अरे 100 हाथी के बल है राजू, 100 हाथी के बल, खाली खाए खाए सूती बा, उ कुल जंगरा कहाँ बा? बचा के रखे बा, देखा कैसे काट, काट रे काट, जल्दी जल्दी काट। कुल काट आओ, पूरा दुपहरिया काटब, पूरा दिन काटब, कुल काट के तब घरे जाब। ए पतोहिया, काम कर, भाग जो घरे। नाहीं बाबू, बहुत मारा था ने, अब हम काटना, पूरा काटना, तब ही भागब। कराई है, समझना है तो हमें दवाई कराई पड़े। अरे बड़ा मनी करते काहे नौकरी मनी कर। माने लगा तो हूँ काटा। अब दिन भर खेते में क्यों नहीं करे ना? चला जल्दी, चल, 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 चला, काटा, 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 जल्दी। काटा। जल्दी, जल्दी काट। काटा जाए, पूरा काटा जाए। पहले बात सुन, जो भाग जाने, जो भाग, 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 जो। काट जल्दी, जल्दी, काट, काट, काट। डंडा खिहर के लेके आई, एकरे बाद तोरे पीछे हम लगा रहे। हाँ, तोर जो ना जितना पावर में छुपा हुआ पावर ने, कुल पावर तोरे खेतन में करवाई बा। काट जल्दी, जल्दी। काट ना आवत, कुल काट ना आवत है। जल्दी, जल्दी काट। आयो रे माँ। देखा पहले, कैसे काटा, ते कहाँ रहो, करे अंदर जा, ना जा। देखा कैसे काटा, देखा। मेरे पक्का है, लेकिन जान ना है, इसको पक्का रहा। नहीं बाबू, हम कुल काट ना हो भाई, कौन बाबू, कुल काट ना हो। मान जे बताइए तो जल्दी घर अकेले काट का वाली, तोरे पहले जान ना हो, बार बार हो जाबे, हमें भोगे खोए, जाने, भोगे खोए हम नहीं। घरे जाबे रे? नहीं। हाँ? नहीं। हाँ, काट। काट तेरी हराम जारी सुकुरी लिए। ए सुकुरी लिए। काट। काट तक के कटवाई बा, तोरे पीछे पीछे लगा रहा। चल। हमार संती तै काट, आपन संती कटबई करबे, हमारा संती तै काट। दू जनक संती तै अकेले काट। काट जल्दी जल्दी, काट। और सुन ए, काट, हम जाते घरे से खाना खाई के आवत है। का बनाए है? सब्जी, दाल, चावल, रोटी। रोटी बनाए है? हाँ। हाँ, बहुत सही। काट, हम खाना खाई के आवत है। हाँ। और तू देखा ही कैसे काटत है। और सुन, हम्मे घरे से आवत आवत वहाँ तक पूरा कट जाए चाहे। हाँ, हम काटना, पूरा काटना हो, तू जा। कट जाए ना? हाँ, कट जाए। हाँ, तो आवत है ये भाई हैं। हाँ, हाँ। हाँ बाबू। हमार बात मान जो, तोर तबीयत खराब है तो भाई। नहीं बाबू, हम पूरा काटना, बहुत मारा देनो। बहुत घाम बा, समझना है, तोर तबीयत खराब हो जाए, का पता लगे पेटे से लड़के बच्चे हो, वो बीमार हो जाए, जाने निकल घरे से निकल जो, खाओ जम काट से जो। नहीं बाबू। समझत ना है, तो बीमार हो जाबे, खाना पीना कुल बंद हो जाए, खाना पीना ना मिल पाए जाने, भले ते ले लपा ले, लेकिन खाना पीना बनाई देते, ते घरे चली हम काटत जो, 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 भाग जो, जो हम भाई साथ ना मारी जो। नहीं। हाँ, काट, काट, काट। सब काट, हमार काट।